हेलो साहेब। हाँ। हियाँ चोर पकड़े बाटे, एक ठी आइ बाटे, एकदम भिखारी के रूप में ना, सबके घरे में जाए जाए के ताकी झांकी करत रहन है, और का कहत हिन, सामान उमान देखत है पूरा। जल्दी से बोल रहा है। सामान देख रहा है? अरे साहेब, ई घरे में जबरदस्ती हमरे घर में घुस गए रहन है। सुनो, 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 गाँव वाले, अगर रात में किसी को ड्रोन उड़ता हुआ आसमान में दिखाई दे, तो कृपया आप लोग पुलिस को इन्फॉर्म करिए। और एक अवश्य सूचना, अगर रात में कहीं उल्लू या चिड़िया उड़ते हुए दिखे, तो उस बारे में आप लोग इन्फॉर्म ना करिएगा। आप लोग सिर्फ इन्फॉर्म करिएगा तो ड्रोन का उड़ता हुआ ही इन्फॉर्म करिएगा, ठीक है? कोई हगने गया या मूतने गया, तो ये चीज नहीं है कि आप लोग बिना कंफर्मेशन किए आप लोग पुलिस को इन्फॉर्म कर दें। चला यार, जल्दी का कहत ही, कहत ही। और ड्रोनवा यार, वो दिन कैसे उड़ाए रहा, जौन पेड़वा में रझाए दे रहा। उन्हें तो फंसाए रहा। हाँ यार, हमही न रझाए रहे, सही कहत है। अरे हम कम उड़ाए पाई थी ना भाई। अरे यार, तोड़ डाए हमार ड्रोन, बतावता। तोहार ड्रोनवा वहीं फंसा रहन का? हाँ, वहीं फंसा के तोड़ डाए, बताता फंसा रहन। चला ठीक है। रोका, देखा थे कहाँ उड़त है। लोकेशन देखा वो गाँव की। वाह, उठे बाटे, दुई घर है। हाँ। उठे उड़त है। अच्छा। वही घर में जा चोरी करके आवा। अरे लोकेशन ही बताओ, आगे पीछे केथा पेड़ ओड़ है, केला के पेड़ है? टावर है यार। हाँ? टावर है। टावर है? आओ। टावर में का चोराउब यार, हुआँ कौन सोना चांदी? घर में चोरबा, टावर में चोरबा? अरे यार, हम घरे कहत है, तू टावर खंकर ना बतावा। टावर वाले कहाँ सोना चांदी रखे रहते? घरे वाले रखे रहते कि? टावर में थोड़ी यार, घरे में है। अच्छा। जल्दी जा। चला ठीक है। लोकेशन देब तोहका। कि दिहल थारिया बलम गइल झारिया पहुँचले कि ना। उठहिया बेलहारिया पहुँचले कि ना। अरे बाप रे, चोर, चोर, चोर! अरे चोर नहीं हो। फिर क्या है? अरे हम गए रहे लैट्रिन करे यार। तो लैट्रिन चोरियो में गए रहे करे? का करता है बाबा, कुछ दे दिया, अल्लाह के नाम से दे दिया। का दे दे? अरे कुछ दे दे माई। तोका दे का दे? अरे कुछ दे दे, भिखिया दे दे दादा। भिखिया आए हम मांगे, गाँव में जा मांगे कि हम तोका भीख ले आई तो दे? खेतवा में का करता है दादा तू? खेतवा में चरी काटत है। अरे यार, हमका सब दिना उमर कहूँ रहाई न देबे तू सबे। काहे? का करबे तू? जा भागा हियाँ से। अरे यार, तू दे देता है यार ये। इधर जा। कहा तहीं जा, चला जा, हमका काटे जा तहिया परेशान करे हा। देश का भिखारी शिकारी आए आए मारे हैं, ये परेशान कर ले हैं, तो रात में मनई हैरान है। ए दादा, तो सुरतिया दे देता, खाई ले। का यार, जा यार, कुछ ना है जो हमरे लगे। अरे बेटा यार, तू तो ऐसा भिखारी जानता है, ये तो सब धंधा हुआ करी थी, समझाता है। ये अच्छा, देखा, खा ले जाए, भाग जा। देखा तो है यार, धंधा कुछ नहीं हुआ, नहीं तो 1000-1200 रुपया रोज कमा ले। हाँ? अच्छा, जा, हमको काटे दिया, जा। हाँ। जा, भाग जा, अब ये दिखा। गेहुआ दे दिया। गेहुआ, ये गेहूं धरे ही, गेहूं चाउर धरे ही है खेते में। अरे, दे दे। जा, भाग जा, हाँ, ये से। हाँ यार, ये घर में देखी यार, माल जाल होई यार, पक्का घर दुआर है। चलिए देखी यार, केहू देखत नहीं बा यार। भिक्षा दे दे दुल्हन। ए दुल्हन। हाँ। भिक्षा दे दे। भिक्षा दे दे? हाँ। का लेता? अरे गोहूँ चाउर होए, पैसा होए। गोहूँ चाउर पैसा सब? हाँ। और देखम तो इतना तंदुरुस्त ह, जाए के कहूँ दिहाड़ी कइला, बढ़िया आराम से खा। अरे का भिक्षा मांगब जरूरी है? हमार खानदानी में पूरा जौन है भिक्षा मांगत है। अरे खानदानी में भिक्षा मांगे हैं, हम जानत है। हाँ, लेकिन हमार लोग कइयो पीढ़ी चली आई है, अब तो बदल दे, जरूरी है पीढ़ी के जौन ए दुल्हन, दे दे जौन देख होई भिक्षवा, ढेर के बात न बतावा, हम चली आगे मांगी का कहती, समय इतना केहू पास आए नाही। एक गिलास पानी पियाई दे, बहुत तेज पियास लागी है। चला ठीक है, रुका तो कम भिक्षा देत बा। लियावा जल्दी जौन हो दे। हाँ, रुका लियावत है। टठिए में दे दे का? अरे तू घरे में का करे? चला निकल, निकल, अरे निकल। दे दे ही। निकल, निकल। कहाँ गया? देखा था पहले यहाँ, देखा था घर में घुसुर गा है। कहाँ गया? सुनत है? का भा, का भा? देखा था आरन भिक्षा मांगा, घर में हमरे पिछवा घुसुर गए, हम लिया गए तो। हिया, हिया। के कहे घरे में घुसे खातिर? अरे भिक्षा मांगे आए रहे यार। अरे तो भिक्षा मांगे आए यार, तो क्या चूड़ी घुस गए? अरे बहरे रहे, कहेन कहीं लाया 5 रुपये ले आऊं भाई। घरे में हम कहे, हम के दुआरे खड़ा रहा, हम लइके आवत बाटे। रुका, हम पुलिस अरे बड़ा ध्यान से देखा था यार, अरे हम मनई यही यार, हम रुका, हम पुलिस लगे फोन लगाओ तो बताई। काहे बिना? एक इधर चल, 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 चल। चल। अरे रहाई दा यार। चल, खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो। ले चला इनका दुआरे, ले चला दुआरे, निकरा दुआरे ले चला। चल, चल। निकरा बरामदा। अरे यार, छोड़ा यार हमका। रुका तो भाई बताई, पुलिस लगे फोन लगाओ तो हम। बहुत अच्छा। अरे रहाई दा यार। हेलो साहेब, हियाँ चोर पकड़े बाटे, खियाए बाटे, एकदम भिखारी के रूप में ना, सबके घरे में जाए जाए के ताकी झांकी करत रहन है, और का कहत हिन, सामान उमान देखत है पूरा। जल्दी से बोल रहा हूँ। अरे साहेब, ई घरे में जबरदस्ती हमरे घर में घुस गए रहन है। आ ई एकदम ड्रोन वाला चोर जैसे साहेब, ई एकदम लोनिया उनिया देखात होए। हाँ, एकदम बंगाली टाइप बा साहेब, अपने देश का मनई नहीं लागत बा एको चीज। बड़ा बड़ा बाल लेहे बा, जैसे जंगली देखात होए। अंग्रेज से तो नहीं आया है? अब साहेब कुछ बताए, जल्दी, थोड़ा जल्दी, अरे बांधे कम मत तोड़ के भाग जाई, कोनो भरोसा नहीं। रुक, रुक, रुक। भागत बा। अरे रहाई दे, रहाई दे, साहेब, जल्दी रहाई दे, रहाई दे, ना मारे। दे मोबाइल दे, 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 मोबाइल दे। मोबाइल नहीं ले आई। अरे नहीं, रहाई दे यार। अरे नहीं, रहाई दे। रुको। देख रहा साहेब। ए यार, ये तो भिखारी के पकड़े है यार तू लोग। अरे भिखारी ना बा साहेब, हाँ। ई हमरे घरा में जाए के का कहत हिन, जबरदस्ती, उ मांगत है भिक्षा, ओकर बाद घरे में पीछे लाग के, ई बताओ के यार, इसे ताका जाए। भिखारी ऐसे दुआरे खड़ा रहत ही, घरे में घुस जात हिन। आई यही। हमका कुछ चोरी करके कहा था, कहाँ आई गए? सब नाटक करत है, सब नाटक करत है। तू कहाँ बोकरी चरावे वाले, तू कहाँ चला आई यहाँ? बोकरी चरावे वाले देखात है। हाँ, साहिब यार, पुलिस का बोकरी वाले कहा था? साहिब, हम के यही, हम कहाँ आई यार, हमका ही का दे यार तू सब यार? ठेका ले रखा है यार। भिखारी के यार, तू हमका ले, हम नहीं जाए थे। साहेब, तू एका पहले शकल से देखा, हमरे घरे में साहेब जब घुसा है ना, हाँ, हाँ। पूछ ले यहाँ, इनके पीछे लाग इतना, एकरे दिमाग पूरा चकर मकर, ऐसे, ऐसे, ऐसे कह के, ऐसे से कह के लखे। अरे तो तू कहे ऐसे, ऐसे बता दे। बतावत ही तो, ओकरे बाद जान। ले अपन बोकरी चलो जा ले का। अरे यार, हम के यही यार भाई। अरे हम, अरे यार, हमका काहे बांधे यार? नाटक करत है कि हमको पहचान न पाए, हाँ? घर हमरे पीछे घुस हमका काहे बांधे यार? ई साहेब ड्रोन वाला चोर है, एका लई जा, जब जानता जेल में लई जाबे, बंद करबे ना, 20 फटकी जब सारे को मरबे ना, तब बताई। बोकरी है, बक्कई लागी तुरंत है। एका लिया जा। अरे यार, हमके यही का खोलबे, हमका काहे बांधे यार तू सबे? एक काम करे, कर ले जी, हाँ। का आता है? हाँ? ले अपन पकड़ा। अपने में लग जाना, ये अपने साथे लिया जाए। एका तू अपने साथे लिया जा। चला जा। ये दोबारा ई गाँव में आवे न पावे, बताई दे। मोबाइल ले होता है। सुन ले, अब हाँ। ओका दोबारा खिदिरपुर में देखावज नहीं है। चला। अरे यार। आज इनके बताई भिखारी राम। अरे हमका कहाँ लिया चलता है? चला पहले। अरे यार। चला। चला। हम यार के यही? तू तई अब ध्यान दिया करा, ठीक है? बतावा, ऐसे ऐसे जौन है, चार ठो चोर आ गए तो घर दुआर तो लूट जाई सब। चला, एक काम करा, अब संझा की ना रात में पहरा दिया करा। ड्रोन का, अब ड्रोन का तो आतंक उड़े रहन है, हियाँ पहले ही देखा भिखारी वाला आतंक बा उड़ गया बाटे। अब भैया हरा तू लोग का कहत है, आपन आपन भाई हरा घरे के जिम्मेदारी खुद आप लोग निभाया, नहीं कब ऐसे भिखारी चोर बन के कब आ जाई केहू का पता न चली, ठीक है? और एक बात और भैया, अगर वीडियो तनिको अच्छा लाग होए तो यह देखा निचवा लाइक वाली बटन यहाँ ऐसे दबाई दे और सब्सक्राइब जरूर हमारे चैनलवा कइ लिहा। ऐसे ऐसे वीडियो भैया हम बार बार बनावत रहा, देखे के बहुत गजब मिली। चला हो।